एक तो हमार और दिमाग खराब है, एक तो हमरे भौजाई जौन ही कहिया जाओ खेत देख आओ, ई देख आओ, ऊ देख आओ, दिमाग खराब करे रहत। भय तो है लहिया, होइ जाई अब की। एक ठो हमार मरद है, इतना दिन होइ गया है, लेकिन फोन नाई करिस बंदा, दिमाग खराब करे हैं। न उनके मोहब्बत है तनिको भर, मोह बहुत तेज लाग है। हमहीं कइ ली थे फोनवा, हमहीं छोट बन जाई थे और रहे बड़ा। जात तो है घंटिया। हेलो। हाँ। का करत हो? तू का करत हो? तू का करत हो, का बताओ पहले। नाई, तू के हो पूछे वाली? तोहार मेहरारू। रहियो तब रहियो, अब नाई हो। तो दूसर के हुए, एकरे चक्कर में ना रहे तू, ठीक है? हाँ, जब छोड़ के गई रहा तो तोका नाई पता रहा? और एक बात बताई दियो, इतना दिन होइ गया है, तू एक फोन ना लगा सकते हो? तू कई फोन लगायो? नाहीं तो हम इंतजार कर रहे हैं। तो हमहू इंतजार कर रहे हैं। मने तोहरे मोह मोहब्बत ना है, हैं? हमरे बहुत मोह मोहब्बत रहा, तोहरे बगैर रह नाई पावत रहन। तू खाना नाई खात रही तो हम खाना खात नाई रहन, ठीक है? साथे बैठ के खाना खावा जात रहा। अब खाना बनाई थे अपने हाथे, ऐसे एक बाजी देखी थे कि खाई कि ना खाई। हाँ, ई बताओ, सुधरे कि नाई सुधरे? तू सुधरियो? हम का बिगड़ी रहन? देखो, एक बात बताई दी। हाँ। बाप महतारी ना है तो भैवा हमार तुमसे प्यारा है। तब मने सुधरबो कि ना सुधरबो, ई बताओ, ठीक है? मोह बहुत तेज लाग है और दिमाग ना खराब करो ज्यादा। अरे भाई, हम्मे का करे मोहाबो, हम्मे तो लागत है कि केउ है तहार हुआँ। तोहार दिमाग खराब है? हाँ, तोहार हुई केउ? हमार तो है ये, हमार 36 ही। 36 है? हाँ, हम जाए थे दूसर शादी करे। दिमाग ज्यादा ना खराब करो, ठीक है? जे आई तेकर गोड़वा तोड़ दिया, एकर समझ लिहो, हुआँ बतावत हो। तू हमार हुओ और हम तोहार हुई, ठीक है? एमे तीसरा केउ ना आई। अरे यार, हम तहार हुई तो तू हमें छोड़ के जाबे ना करती हो। नाही तो कहूँ हम दूसरे जगह थोड़ी चली आही, अपने नैहरे चली आही। कौनो बात ना है, तुहका ना बिलगाए के चाही कि कौन मेर बनावत खात होइहैं, जब पानी भर के ना पियत हैं गिलासा में यहाँ। तब तुहका एक फोन लगाई लेते तो कुछ होइ जात। हाँ, हमें होइ जात। होइ जात, बतावत हैं। चलो ठीक है, तू बैठी रहा नैहरे, हम जाई थे काल दूसर मेहरारू लावे। हे, ज्यादा दिमाग ना खराब करो, ठीक है? आओ लइके चलो। फोन रखित है। रखित है फोन, बतावत हैं। सही में काट दिए फोनवा, लागत हमें अपने जाए के पड़ी, नहीं तो कहूँ उल्टा सीधा काम कइ लीहैं तो फिर हमार जिंदगी खराब होइ जाई। जाई थे घरे अब। पहुँच गए भैया? हाँ, पहुँच गए भैया। जब से भाभी गई नहीं ना, बड़ा सुकून महसूस होत है। अब देखो, खाना वाना दियत ना रही हमें, अब तू बनाओ तो तुम निकार खाए ली थे, कोई बोलतो ना है। अरे, अब वही कुल का खरती तो हम कहन कि जाओ भाई, जब तुमका नाई पसंद है, तब तू जाओ अपने नैहरवे रहो। हाँ, ठीक है। हाँ। कुछ पैसा जात कहाँ हो? जात रहन, वह का बताई तुमका, बजारे जात रहन। तब जाओ। हाँ। कहाँ जात हो? कहाँ, कहाँ जाई थे? और तू अचानक कैसे पहुँच गई हो? ई तू ना सोचो कि तू जाबो ना या ना तो हम आए ना पाई। चले आए ना, टैक्सी से आए ना। तुमका का लागत है? जूता, मोजा, बढ़िया कपड़ा लत्ता पहिरे हन, कहाँ जाई थे? का लागत है तुमका? कहाँ जात हो? जात हो वो चौराहे पे। चौराहे में ना जाई थे, मेहरारू लावे जाई थे। चलो। अरे, मुँहा देख ली तो, मेहरारू लावे वाला। कै ठो लइबो तू मेहरारू? तुमसे खराब है हमार मुँहा। हमसे खराब ना है तो तू लइबो कै ठो। हम जैठू राख पाइब, जैठू राख। हियाँ लाओ चबिया, तो तू लाओ मेहरारू, ठीक है? एक ठो कदर कई नाहीं पावत है, और ले आई हैं। तू करत ही, हियाँ लाओ। करत ही बतावत हैं। चलो चुप्पे घर में, नहीं तो दिमाग ना खराब करो ज्यादा। देखियो भैया, बच्चों ना नागिन तैयार ही डसे खत्ती। आइ गए, अब देख लियो, अब ना बोलबो तू। का ना बोलबो? मने इहे सब कहे के चाही? अरे तो तू पहुँचू ना, तुरंते झगड़ा करे लागी, तब उ लड़का है कहबे करी। आ तब तू ही तो कहत हो कि जाए थे दूसर मेहरारू लावे। तब भाई तू सुधे रहते नहीं तो दूसर ना लाइब तब का करब? तू बताई दो हम्मे। अच्छा, घर हम सहियजन मेहरारू दूसर लइबो, आए? लाओ चबिया। चलो दिमाग ना खराब करो, चलो, ठीक है? का हो दिलीप, का हाल चाल? ठीक है, अपने बताओ। हमारो ठीक है। एका कटाए उटाए हो? हाँ, कटाए ना, चौकी बनवावे रहा। चौकी बनवावे रहा? हाँ। अरे यार, नगिनिया उ चली गई रही हमरे घरा से, फिर चली आए बगैर बियन बजायन। नगिनिया? कौन नगिनिया भैया? अरे तू नाई जानत हो यार, हमार भाभी। अच्छा, लागत इच्छाधारी नागिन हुए का? ना। कि मने एक रूप धइ लिया थी। इच्छाधारी नागिन ना हुए, पर असली नागिन ही। अरे यार, तार भाभी में ऐसे नाई बोला जात है, ठीक है? अरे तू नाई जानत हो यार, नाई रहिन देखो, कुछ मोटाए उटाए गए ना, खाए वाए के पावर ने, अपने भैया से 10 मांग रहे तो 20 दिए रहे। हाँ। अब आए गई रूप थाम लगाई है। अरे यार, तोहार भाभी हुए, यही में कहा जात है कि नागिन हुए, पिटारा हुए। अरे भैया, नागिन से कम नाहीं, भल से हमार भाभी हुए। अब कौनो जुगाड़ बताओ यार, उन्हें भगावे क यहाँ घरा से। अरे यार, हम का जुगाड़ बताई, हमें कौन जुगाड़ मालूम है? तू करत हो का कुल, तू जानो, हम का जानी? बे, हमें पता होत तो फिन से भगवाए दीत यार। अच्छा। तब जा भैया, कौनो जुगाड़ लगाओ, कहूँ भगवाओ उन्हें। हाँ, तब चलो, चलित है, बाद में मिला जाई। ठीक है, और का? तब तू सही नाहीं मोहात रहे बाबू। मोहात रहेन यार, लेकिन तू गुस्सा में हिया ना। खाली तोहरे लगा फोनवा नाहीं लगाएन, हाँ बस। तो इतना दिन कैसे रह लिहो अकेले? जैसे तू रह लिहो। कौन में रह लिहो तू? हमार तो दिन रात नाहीं कटत रहा। तब का, हम खाना नाहीं खाएन है ऐसे। अरे तो हम खात रहेन, खाली बनाए दियत रहेन, ओकरे बाद में यहाँ सुबेरे बनावत रहेन, वही खाना संझो खाए जात रहा। अब ओकरे देखत में यहाँ एक रोटी खाए लेत रहेन बस। पूछत रहा कि भैया का भे, तो हम कहेन कि ई शायद दस्त आवत है, तो यही सना हिसाबे पर खाइत है। जुआ उआ नाई पड़ा है। नाई है? रूसी है, इस खजुआत होई। अब बरवा पाक गा है, तो इस खजुआत होई। ई बताओ, तब तो इसे छोड़ हमें चली जावा करबो? गुस्सा लागत है हमरे। मने तू एक फोन नाई करो कि लाओ झूठा एक फोन कई दी। तू कई फोन की हुई, का बताओ हमें? देखो, हम नाई रह पाएन तो करेन नाई। तो तू नाई रह पाए तो फोन किहो, और हम नाई रह पाएन तब तुहका बलाएन नाई? अच्छा, तू बुलाए हो ना, फोनवा ऐसे काट दियो, हम अपने मन से चली आएन हैं। अगर हम ये ना कहित कि हम जाइत है दूसर मेहरारू लावे, तब तू अउतियो? हाँ, ई बात सही है। हमें पता रहा कि अब गुस्साई जाबो, बस वहाँ रही ना पइबो और भागत भागत चली अइबो। ऐसे थोड़ी हुई जात है, बहुत बड़ी बात होत है, ठीक है? हाँ। अब ना रिसियायो आए। हाँ, तो तुहू ना रिसियायो। हाँ, ठीक और है। सुनो, का? छोट भाई हुए हमारा और तहार दुलरुआ देवर हुए, तो ऐसा मुहावा करो यार। हम बताई, जैसे थोड़े नटखट है, ऐब कई जात है, तो आपन जैसा लड़का हुआ, तब लड़के ना ऐब करते? अरे तो ऐसा सहि लिया करो। अरे करत हिन, उनका हमका मोहाइत नहीं है, मोहाइत है, लेकिन ज्यादा बदमाशी करे लागत है, तब गुस्सा लाग जात है। चलो ठीक है, लेकिन तो सहि लिया करो। हाँ, ठीक है। हम ऐसे कही थे सहि लिया करो। हाँ। अब मारो पीटो, तो गाँव गढ़ी के देखिए तो कहिए कि महतारी बाप नाई है, और भैवा भौजेवा तंग तरास करत है। नाही, हम्मे नाई जरूरी है मारे वारे, मारे वाला कहियो ना है, ठीक है? हाँ, ठीक। हाँ। फिर हुई? तब कुछ ना है, तब का फेरी है? ओहो, दोनों परानी में खूब प्यार होत है। रुक जाओ, देखित है झगड़ा कौनो में लगाइत है, ई प्यार हमसे बर्दाश्त ना हुई। हे भाभी, तू काहे हमें देखे जरत हिउ? ओहो भैया, अब का कहि दिहन? आयु भैया बोलकारिउ, हमें नाई बोलकारिउ। तो तू छोट रहो, तू ही बोलकार देते हो, नमस्ते नाई करे हो है। तब तू ही रिसिया के चली गई रहा, तब हम का बोलकारी? आओ, अच्छा ठीक है लाला, हमरे गलती है, अब हम तूसे बोलब, ठीक है, ना गुस्सा हो तू। मोहाइत बहुत है। मोहात ही भैया भाभी तोहरे, तू झूठ है, कुछ काम वाम रहे तो करवाए लिया करो ऐसे। हाँ ठीक है, कराए दिया कर। जाओ, जाओ, कहाँ रहे हो? वहीं खेलत रहेन। जाओ गोड़ हाथ धोई लियो, भाभी तोरे खाना दे दे, खाई लियो, आए? हाँ ठीक है, जाइत है। जाई दे दी खाना तब। भाभी, दिना में यहाँ रंगा बदलत ही कि रतिया में? ई का मतलब भैया? तहार देवरवा कह रहा कि नागिन बनत ही हमार भाभी। नागिन? हाँ। ऐसन बात तो हमार देवरवा नाई कहे होई। अरे, जौन हम पेड़वा कटवाए ना है बोटवा, हाँ। वही बैठा रहे तो बावर हमसे बतावत रहा। हाँ। हाँ, कह रहा हमार भाभी आए गई ही नागिन बने। ठीक है भैया, तू जाओ घरे अपने, अब तो उन्हें हम बताए थे, गुस्सा तो बहुत तेज हमरे लाग है। हाँ, और हम समझेबो करें पर माना ना आए वो। ठीक है, तू जाओ, हम जाए थे घरे ही लागे। ठीक कुल बाद में काम करब। हे। का हुए दादा? हमें लागत है कि हम तोहरे घरे रह ना पाइब। बैठो, बैठो, का होइगा अब? का होइगा? हाँ। तोहार भैया हमें नागिन कहत है गाँव में जाए जाए। नागिन कहत है? तब का? हे किसना! हाँ। हियाँ आओ। आई गे ना, आई। बताओ का? भाभी का कहत ही, शिकायत करत ही, तू नागिन कहत हो ना? अरे भैया, तुम्हें भरोसा है कि हम इन्हें नागिन कहब? तब जब नाय कहे तो दिलपा हमसे कैसे कहिस? अब दूसरे चढ़ाए पैसे गाँव भर चढ़ जाओ, तो हमरे ऊपर गुस्सा करो, तो हम कैसे जान पाए कि तुम मोहाती कि ना मोहाती? हम्मे लागत है कि हम तोरे घरे रह ना पाइब। ओहो, रह ना पाइबो तो मने एकरे मुँह से तू सुनियो। दिल पा कहा रहा कि हमसे आ रहे, कहा रहे कि हमार भाभी एकदम नागिन ही। अब कौन पता झगड़ा भिड़ावत हुई तब? झगड़ा ना भिड़ाई, मने उतना बड़ा उ झगड़ा भिड़ाई? तो इतना बड़ा हमार भाई है, यह तो समझदार है कि भाभी का नागिन नाई कहा जात है। ये कहत होइहैं, हमें पूरा भरोसा है। अरे वो हरामी है, वही दिन बाबूलाल के दुल्हन का झगड़ा कराए भगवाए दीसी। दूसरे के दिमाग अपने दिमाग में यह ना घुसियारा करो, ठीक है? हम झूठा नाहीं कहित बाबू, सही मा हमसे कहत रहा, कहत रहा कि भाभी तू दिना में रंग बदलत हो कि रतिया में, तो हम नाहीं समझ पाएन। तो कहत है कि तोहार देवरवा कह रहा कि हमार भाभी नागिन है। कहे हुए हो? ना भैया, तू हमरे ऊपर भरोसा ना है। अब दूसर कोई झगड़ा भिड़ाए दी तब आके हमसे लड़े। जाओ दादा, तू छोट छोट बात पे यहाँ गुस्सा करा करत हो। गुस्सा ना कही तो कहे होइहैं, ठीक है? अपने असली रूप में कब्बो कब्बो आई जात हो तू। अब तू कहबो हम्मे, आय? अरे। वो अभी कहत रहे, अब तू कहे लगबो, आय? अरे नाहीं दादा, हम कुछ नाहीं कहित है। हाँ, तब तू कुछ ना कहाओ, नाहीं तो जौन तू चाहत हो ना, उहे होई, हमसे बुरा केहू है ना, यो समझ लियो।